तनी पत्रा वत्रा देख ली, तब देखी तोहरे लोग के बाँटब शुभ होई कि नाई होई। अब वहाँ खरमसवा नाई बाँटे के चाही। आ का करी पंडित बाबा, यही मारा तोहरे लगे आएन है कि खरमसवा में बाँटे के रहा कि नाई। एनहू बम्बई से आके जुरतिन तऊ आई गई। अभी तीनों रोज आए नाई भय, बाँट लीही। ऐसे जेठानी भगवान केहू के ना दिया। अरे अबही कौनो जरूरी रहा तोहरन का बाँटे का? अरे अबही रुक जातिउ दू चार रोज, ठंडी में बाँटे लागिउ। अरे कौनो जल्दी बतोड़ो रहा। अरे अब बाँट जात, आके दुई जने रहो तो बँटबे करतेउ। अरे हँसी खुशी से रहतेउ। और ई बताओ दूनो जनी, उ लाए हिउ दक्षिणवा? हमन देख रहती पत्रवा, वैसे देख के बताई। हे पंडित बाबा, दक्षिणवा तो भुलाई गयन। अच्छा उधार कइयो पंडित बाबा, नाई जानत रहन कि तू दक्षिणवा लेबो, पत्तरा देखाई दादा। ऐसन है पंडित बाबा, हमरे दूनो भाई के तरफ से तो कौनो कमी नाई रहा। और इहो मेहरारून के नाई निबहात, बिना झगड़ा करे इनके जैसे टुकना कलकलाए पेटे में, बाँट लिही, अब भले सलहान ते ही खुशी मना गे। हाँ, अपने माई के नाई गलती नहीं करबो। अच्छा पंडित बाबा, तू तो जाते हो बीचे बीचे में गाँव भरे में कथा वार्ता सुनावे। अच्छा, केतना निबाहेन हम अपने बूढ़ा के साथे कि नाई? अरे तू तो निभाइबे किहू। हे नहीं आई बम्बई से जुरतिन बाँटे लागी। अच्छा तब ई बताओ तोहरे लोग, कै तरीके के बाँटी भाई? हे पंडित बाबा, हमरे तो होशिये नाई है कै तरीके के बाँटी गए। कै तरीके के बाँटी गए दखिनहा? ई कुल नाई उनके होश रही पंडित बाबा, उनके यह होश रहा था कि बम्बई से चल के बाँट लेब खाली, अपन हिस्सा हैसियत अपनावे का होश रहा उनके। अरे तोहरे होश में तो तू ही बता डारो कहिया बँटवा भय रहा। अरे इतना नाई तोहरे ध्यान है कि कहिया बाँटी भय दादा। अरे पंडित बाबा, हमरे तो होशिये है, बताई थे 4 जनवरी का, और कहिया? हे बाबू, तोहरे लोग तो 4 तारीख का जब बाँटी भय, तो वह दिन तो बहुत बड़ा संकट रहा। अरे गरह रहा बाबू वह दिना। तब तो तोहरे लोगन का बहुत कुछ दिए के पड़ी हमें। अरे 11 किलो चाउर, गेहूं और दक्षिणा बाबू 1100 से कम नाई लागी, तब तो हम ओका काटब संकट तोहार, नाई तो नाई कटे वाला है बाबू। अरे बड़ा गरह रहा बाबू वह दिना। हे, ई तो पंडितवा बड़ा ललचाहा देखात हो। पंडित बाबा, ऐसन है कि अबही नवा नवा बाँट भा है, इतना बजट नाई है हमरे लोग के। कमई में निपटाए दो पंडित बाबा, तनिक कमई में निपटाए दो ई। हाँ पंडित बाबा, तनिक कम में काम चलाई लेते तो ज्यादा नीक रहत। आ पंडित बाबा, हमरे लोग के पुरान पंडित तू हो, थोड़े किफायत कई दियो। हे बाबू, जौन हमें कहे के रहा तौन हम कह दियन ना। अब तोहरे लोग जाओ अपन अपन घरे समझियो, तब हमसे बतायो। अब हम जाई तब भगवान के भोग लगाओ, हमरे भगवान के टाइम हो गया भोग लगावे के। बड़ा दलिद्दर पंडित है हो। अये सारे एक एक बहाना हेरे रहत है, गरह ना सरह चलाओ। और के कहे रहा कि पत्तरा देखाए का बाँट होई हो? के सलाह करिस तोहरे लोग, बताओ कि केकर गुण हुए? अरे हमरे नैहरे हमरे दूनो भाई बाँट करे रहे तो पत्तरा देखाए का बकायदा बाँट भय रहा, खुशी मना गे। हाँ, पत्तरा देखाए का बाँट तो होता है। मने निबही कि नाई निबही, नीक निकरी कि नाई निकरी, यही मारा पत्तरा देखाए जात है। और का, बाँट लिहन ताऊ पियस में आई का सब है, और का जानी नीक निकरी कि नाई। अच्छा, अच्छा, ई मेहरारून का चाल रहा कि पत्तरा देखाओ तब बाँटो। हम नाई समझी था, अगर गरह रही तो का होइ जाई? भैंसिया मरी जाई और का होइ जाई? अरे काहे भैंसिया मर जाई, भैंसिया मरत ही का? बहुत बहुत कुछ ना कुछ विपत्ति फाटी परी ऊपर, कहीं नाई संकट है। अरे भैंसिया बेराम बा, हमारा कहना के जन मरिन जाए। आ, कुछ ना, भागी भागी चलो घरे, गरह ना सरह, हैं? अरे का हो दखिनहा, यह साइत देखाए वखाए नाई परत हिउ। और सुने ना बहिनी, तोहरे बाँट होई गा हो, ई मने या उतय बाँट कइली ही, अभी कै रोज भय मन है आए। अरे जिज्जी ना कहा, उहै नून रिफाइन चना जीव के काल होई गए। ई तो कहो जिज्जी कि हम खाली चनवे खर्चा करे रहन, उहो बुढ़ऊ कहे पर दादा, और ननवा रिफाइनिया हम धई दिहे रहन। देखो जब लइका लौटा गए रहा वही दिना जब बँटत रहा कोटेदार किहाँ, तो एक कारड पर एक मनई के नाई देत रहे जिज्जी। वह सोचत ही कि एक कारड पर सबका मिला हुआ घरा भरे का। अब बम्बई से ती फोनवा लगाए नाई रही कि हमार हिस्सा लइ लिहो धरे रहे, और हम जानत रहन दादा ये आवे वाली हैं बम्बई से ती बवाले करी हैं। ई तो कहो धरे रहन हमार जिज्जी। अब बूढ़ा हमरे एक जबान नाई कहत ही कि हमरे ही लोग पाकिट खोलवाए रहन चना के। चनवा बूढ़ा बुढ़ऊ जीव का अटक के भेवाई दिहे रहे, दुई रोज तीन रोज तरकारी बना है, एक रोज छौंक दिहन, खतम होई गए रहा। अब हम काव कही जिज्जी, मने तुहे बाँटे का बाँट ले खुशी मन हगे। अब का झगड़ा लड़ाई और करकच करबू, टोला मोहल्ला सुनी सुनी मजा लेत है खाली बस। अवे बटही के मारा आही बम्बई से। हाँ, बाँटे के बाद ताला लगाई दिहे, चाहे देख लिहो, चल दिहे फिर बम्बई। नाही जिज्जी, अब नाई जइहैं, कहत ही हमहू यहीं रहब, काहे जाई घर दुआर छोड़ि के। हे सुने न है, लइ गए रहू पंडित लगे जेठानी का अपने जेठऊ का हो, ई का करे का? अरे हम लइके गए रहन, कहूँ हमरे कसमे है जेठ जेठानी, हमरे कहे चलिहैं दादा, हम नाई लेवई गए रहन। वहीं कहूँ सुनी केहू टोला मोहल्ला कहीं, अरे जैसे हमार सब व्यवहारिक है, ऐसे वनहू का सब व्यवहारिक। और जनते ही डोर के ढोल सुहावना हुअत बाय, उहे वाली कहनिया है, कै दाई कही, कयू दाई कह भैनी बतिया। अरे अब बम्बई से ती आही, अब गाँव गढ़ी के मेहरारू हमरे लोग से कचानी है, या तनिका वे नई नई आही, तो कान भरत ही वनका। तो सब है कहे हुई है कि जा जा पतरा देखा लो, बटवा करी दिया रियू, ताव पेश में आए के कुछ नीक है कि नाई नीक है, तो वह समझे के मारा हमसे कही चलबू हो दखिनहा, हम कहेन चलो, काहे नाई चलब, ककरा कहवा वाला काम करी कि नाई? तो बहिनी गयन, तो पंडित कहिन बड़ा संकट है, अब भद्दरम बाँट लिहे यू तोहरे लोग, और ठीक नाई है, लाओ हमें कुछ दान दक्षिणा दियो, और पतरा देख के हम कुल संकट टार दिया बाय। तब अरे जीजी बड़ी कंजूस ही, चवन्नी नाई निकरत है, कुछ नाई देवत कहत ही। तो के वही कहत ही कि ऐसा ना हो भैंसिया मरी जाए, अब भैंसिया बेरामी बा जीजी। हे भैंसिया तहार लागत ही हो। अरे जीजी, होसवाई दिहू तो हुआं से होई गए। हाँ, भैंसिया लागत ही बाय। अरे नाई जनती हो, बूढ़ा हमरे कहीं एक जून का दूध तू लियो, एक जून का दूध वही लिए। अब हम तो बहिनी दूध आपन दुही का वत्ते होई जाइत है, और ये दुई रोज गई दुहे, दोनों रोज लेरुआ पियाई लीस भैंस। अब का करें, अब भुन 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 जेठानी हमरे ऊपर करत ही कि लेरुआ पियाई लीस, लेरुआ पिलम कर। हे, हम दुही लिहन, हम दुही का वत्ते भैन, हम लेरुआ नाई रखाई बा, तोहरे वसरी में लेरुआ भैंस पियाई लेती बा, तो हम का करी हो? हम चली भैंस पियाई लियो, चली इनका रखाई। कुल बड़ा बड़ा खियला है हो। अरे जीजी, दूधवा तो जाए, मने दूध तो बाँटी ही जात है, एक जून का तू ले, एक जून का हम। हो, दुई रोज देखी कि हम गोबर ले जाई थे, घूरे बहाई थे, कहत ही अब हमहू गोबर लेब, एक जून का गोबर तू ले, एक जून का गोबर हम। हम कहन दादा मने गोबर कहूँ हिसाब हुअत है, एक जून का तू ले, एक जून का हम, का जानी हमरे वसरी में हग गए और तोहरे वसरी में ना हग गए भैंसिया तो। अरे जीजी, तो हम कहन ऐसा नाई, एक दिन का गोबर तू दिन भर बटोरा, एक दिन का हम, जानियो। और ई में कैसन होई, कहीं नाही, हम नाई जानी, का पता तोहरे वसरियम ढेर हग गए, हमरे वसरियम कम। तो कहत ही कि जैसे भैंसिया हग गए, तू रोप लियो, और जैसे भैंसिया हग गए, हम रोप ली, तो के एक ठू भगवाना है हमरे पुरान, करिखान भगवाना। कहती वही भगवानो से नापब, दुई भगवाना गोबर तू लियो, तो दुई भगवाना हम। जाओ भगवान। अरे बाप हो, हंसत हंसत पेट पिराई जाई आज हो। हे दखिनहिया, अरे चभिया लइका आहे? नाही, चाभिया अभी नाई लइका है, डहरिया के कन्हवा पर धई दिया है अपने कोठरिया में। आई गो चाभिया नाई। अरे दोनों भौजी पा लागी। खुश रहो। और भैया कहो, तू तो देखाई नाई पड़ते हो। का करे बेचारू, चार रोज नीक नेउर खाए, ओकरे बाद बाँट होई गए। अरे भौजी का बताई, बड़ी टेंशन है साइत घरे, का बताई। हे, गोबरा बटोरी आपन हो कि वैसे परा है घरियम? चाहे बटोरा चाहे ना बटोरा, तू अपने वसरी बटोरे ही, और अपने वसरी चाहे धरे रहे चाहे बटोरे, उससे तुहसे का मतलब? ऐसे बात बढ़ावे लू, ऐसे लड़ाई झगड़ा ही नाते हुआ था घरे। अरे हम ये हमारा कहे ना कि गोबरा हटाई दिहे तो भैंसिया बैठी, और का? और बड़ी आलसी ही वह, हटौती नाई हाली, अब भैंस खड़ी रहती कब से। अरे भौजी, हम तो कही था अगर गाय हुअत, ई तो कहो भैंस हुए, अगर गाय हुअत तो मुतवो बाँट लियत, गैया के मुतवो कह देत, गैया के मुतवा आधा तू लियो आधा हम। हाँ, पी लिया करती। अच्छा भौजी, तोहरे लोग बतवाओ, हम बड़े जल्दी में बाटी, जाई चभिया लैली और चला जाई चौरहवा पर। काव बताई मने, अब इतना नरक है, कुछ सूझत नाई है भौजी कि काव करी काव ना करी। तो ई चौरहवा पर कौनो काम है का भैया? अरे भौजी, वही चौरहवा जौन भट्ठवा है, वहीं से सोची था चार टाली ईंटा मंगा ली और लैटरीन बनवाए डाली, आधा पैसा वह लगा दिया, आधा हम। वह मोदी योगी वाला लैटरिनिया बना रहा, तो वह आवत ही तो वहीं उठत बैठत ही बड़कऊ, और ये झगड़ा करत ही कि एक टाइम तू जा, एक टाइम हम। हमरे बड़ी आफती है घरे, का बताई तुहैं। अच्छा जाओ, तू वहीं चभिया हलाई लो, जाओ। यहाँ रहबो तो और बयमरे करबो बकवास है, हम ही बोलबो तू। उनका नाई देख पाओ तो गलती, कुल में गलतियाँ हमरे निकरबो अब खड़े खड़े। ए भौजी ना कहो, मेहररुहा पटीदारी बड़ा खराब होता। हमरे दोनों भाई ना इतना बिगाड़ है जितना इनके दुई जनी में है। अच्छा भैया जाओ, तू चभिया ले लो, चला जाओ ना, ये दखिनहा का वैसे मूड खराब है, का करे भैया, इन्हू तो गलती नाई है ना भैया, इन्हू गलती नाई है। हम डुअली जाई भौजी, हमार डोलबे ठीक ना, हमार बाज जाई अब बयन से। हाँ, हाँ, जा, बाज तो जाबे करी, बड़ा तोहरे सब परिवार नीक है ना ही नाते। तू अपने मेहरारू का गलती हर जगह ही निकारत हो और एको टोक देखत हो जेठऊ का कि जेठानी का कुछ कहत हुआ, सिखावा नहीं से। वो तो ना अपने मेहरारू गलती कहूँ निकारत है। चली था भौजी ना, चली हम, नाई बवाल हो जाई बहुत ज्यादा। हाँ, हाँ भैया, चला जा, चला जा, समय रुका लायक ना है, मूड खराब है तोहरे मेहरारुओ का तोहरो। ये जीजी इतना खतरनाक मरद है कि इन्हें 20 बाजी समझाई थे कि देख लियो, वह देख लियो जेठ जेठानी में कैसनी बहात है। दोनों मर्दे मेहरारू में एक मिनट झगड़ा नाई होता है, जितना ये हमसे पिकिर, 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 पिकिर दिना भर लगाए रहत हवन एक सामने। मजा लेत है दोनों परानी। अरे कुल हमरे गलती है जीजी, मने बताओ ललका जीजी, तुहू बताओ, ई मने हमरे गलती है कुल। आ नाही हो, काहे तोहार गलती है, काहे नाई लड़बू? अपने हिस्सा हैसियत खातिर के नाई लड़त है, केकरे नाई बाँट हुअत है? अब यह रहि गए कि वह दूनो परानी चुप्पा हैं, आड़े आड़े लड़त है, मुँह पर नाई लड़त है। और ये बेचारू खुले दिल का, साफ दिल का है, ये अपन तुही से गुस्सा देखाई देत है, का करे? भाई भौजाई के नाई गुस्सा देखाई पावत है तो तोहरे ही ऊपर देखाई देत है। अरे हिम्मत से काम लियो, केकरे नाई बाँट हुअत है, ऐसे दूनो परानी लड़बो और लड़िका अपन खून जरबो, और वन्हन हुसियार है, चुप्पा है, वन्हन देखो कुछ नाई, अपन लड़त लड़त बाटे, आड़े चाहे जौन कहो उगल कइ लियत हुए। बड़की जिज्जी, अउ ललका जिज्जी, गोड़ धरी था। अरे बहिनी, तोहरे जेठानी आवत ही हो। अरे अभी उतने दूर ही वही चिल्लाए लगी, गोड़ धरी था बड़ी। ये कहाँ से फाट परी दादा? अरे ये खेते कोर निकरी रहन जिज्जी, आई था हमहू। अरे जिज्जी, हरदम रकम रकम का स्वेटर पहिनत ही, रकम रकम का साड़ी पहिनत ही, और रोज जूती बदलत ही, देखावत ही कि हम पैसा के मेहरारू हुई। हे दखिनहा हे, अरे तू अपने गुस्सा शांत करो, गुस्सा शांत करो, नाई जान जाइए, वह कुल बात होत रहा, चुगलिए बतवात रही। तू अपन मुँह बदलो भली भाई, इतना गुस्सा ना देखा, भवैया हुइया चढ़ाए बाटी, ऊपर जान जाइए, चुगलिए बतवात रही, और हमरे लोग का करिया जनुआ चुठी, जाके अपने मर्दे से आग लगइहैं। अरे आवत ही, आवत ही, आई गई, आई गई। आओ चली ललका जिज्जी, बड़की जिज्जी साग खोटे। आ नाही बहिनी, साग वाग खाए जीव कचाई का है, तू तनी अभी आई हू, तहार मना कहीं खाए का। हे जिज्जी, जाई ना, दूध धीक के धरे रहन, तो दूधवा कहूँ जरी बरी ना जाए, जाई देखी, और का पता लकड़िए कंडा बुझान हुए, आज धिकई थे कि दही जमाए डारी। हाँ, जाओ देख लियो, का पता लकड़िए बुझाए गो लकड़ी कंडा, और का पता ढेर अचान हुआ तो दूधवे तहार जरी बरी जा, भागो बहिनी, जाओ जल्दी। हाँ जिज्जी, दूसरे घरी मिलब। अरे देखियो ललका जिज्जी, दखिनहा जिज्जी, हम्मे देखते भगी। बहानवे मार के मेहरारू गई, सब बहाना मारी के। अरे ई झोरा झंडी नाई कुछ लिहे हू ढकिया मौनी, ऐसे साग खोटे जाबू हो? नाही कहन पहिले देख ली कि सगवा है कि नाही, पहिले झोरा झंडी या ढकिया मौनी लेके चली जाओ, चार मनई देखा कह दे साग खोटे जात ही। पन्निया धरे है चोरवा जेबिया में स्वेटरवा के। अरे साग बहुत है, सागे कोरा नाई है, चाहे जितना खोटो। अरे हे जिज्जी हे, कहूँ हमार चुंगली तो नाई बतुआत रही दखिनहा? अब बहिनी, उ कुल हमरे लोग बतिये नाई चलान हो। हाँ, का करे, हमरे लोग ई कुल बात नाई चलान रे, केकरे नाई बाँट बखरा हुआ था, ये उसके बचा है। ये जिज्जी, जहाँ चार जनी मिलत ही वहीं हमार चुंगली बतुआत ही है। कुल गाँव मा रह के लूटे डारी, पाइन कुछ नाई हम। अच्छा चलबू कि नाई सब जनी सगवा खोटे, चलो वही खेत में तो बताई इनका कुल हम काव काव करत ही हमरे साथे, काव काव किही आज तक। हे बहिनी, तू जा खोट लियो, बड़ा अकाज होत, बड़ा काम घर में परा और पहिले कहती तो चली चलित। आहो चली ललका जिज्जी, हमरे लोग बड़की जिज्जी नाई खाली हई, उन्हें मौकवे नाई रहत। ये उहा हाल हमरा उहा, हमरे लोग साग खाए खाए कचाई गहाई गउँवे में रहित है। तू जा खोट लियो ना, पहिले बताए होती तो सही बात है, चली चलित। बड़ा काम घरा परा है। और वह दखिनहा मिल गए रही और 2 मिनट खाली वनसे बतवावा गहा, तैसे तू आई गयू और वह भागी। अच्छा नाई जाबू तो अपने जाब, का करब? अरे ऐसन बात नाई है, पहिले बताए होती तो चलित, काहे नाई, कौनो दुश्मनी है तुहसे? हाँ तब का, पहिले बताए होती तो काम धाम निपटाए रही तो चली चलित। अरे जाओ जाओ, हम चली जाब अकेला खोटे दादा, कहूँ बिगवा नाई काट ली हम्मे।